हे भगवान, का करी हम? तोहरे ऊपर सब कुछ है भगवान। तो का करे का है? उहू को हम दर दवाई खवा दे, भूख लड़के बच्चा न होए। दुई ठी हमरे यहाँ जहिया सारा धन धर्म सब हमरे लड़के बच्चा के मिले जौन है। भगवान, बड़ा टेंशन बा। लागत है हमका घरे में नाती उती के नसीब न होई। 5 साल बियाह हुए भय होइगे, न एको ओझा रहिएन, न एको डॉक्टर रहिएन, कुल दौड़त ही। का जानी का हो गया है। और चाची ठीक है? ठीक है। कैसे आज बड़ा मन मारे बैठी है? बस ऐसे दिमाग उलझन में बाटे, एगो दुल्हनिया कहे। अच्छा, हम कहा तबीयत खराब है। हमार तबीयत तो ना खराब है, ना तबीयत तो खराब रहे, का करब? अब घर में है, एक आध नान बार गदेला होइ गया तो इसके जो खुशी रहे। हाँ, जानती है, बड़ा तोहार ना ई सब बरे बहुत चर्चा गाँव में होत ही है। ये बतावा, इतना दिन शादी बियाह भई हुई बा, उनके लड़किया ना आए होत बाटे। अच्छा, कभी दवाई ववाई नहीं कराऊ? आए, बहुत दवाई ओझाई, जे जहाँ बतावत बा, कुलावत ही, जात ही, करावत ही, मान के रुपया फूंक दीन, कुछ समझे में ना आवत है। कुछ ना समझ में आवत है। एक ही बात बताई, मैं बात मनबू? कहा। एक बहुत बढ़िया उपाय बताऊ, मनबू कि नाय? बतावा, काहे न मनबे? अच्छा रुका, वो कहती है बैठ जाई तो कहती ठिकात ना है बैठे में, तोहार इहो बहुत घूम चाहिए। बैठ जा, बैठ जा। सुना, कहा रही, तोहार पतोहिए बात ना करतो? नाही, सोत गया। सोत गया है? अपने बेटौन के दूसर बियाह कर दे तू। आओ भैया। और का, इतना जान तो थुआ थुआ होता है, दूसर बियाह कर दे। आए गाँव देश मनई का कही, गाँव समाज सब। इस तरह ना कहा था, हाँ? इस कितना मजा लेता हाँ, सब एकर ना जान तू। तो का नाना बारा ना चाही? अब चाही तो सब कुछ करे तो दर दवाई। दर दवाई करो तू है जौन, अब बताओ तू एक कह दे। अब अपने बेटवा के तू दूसर बियाह कइ दे और तोहार जौन बाटे खूंटा जाग ही जाए। अरे सही तो यार, लेकिन गाँव समाज कुछ इहो तो देखे के बा, कबे बियाह करी ही और फिर जौन तो दूसर करत नहीं। अरे अबे नाय करू, अब हम तो जानते ही 5-7 साल होई गए होए करे। अरे हाँ। अब जैसे तोहार मर्जी कहे, हम तो ये गाँव भर में ये चर्चा होत रही, देखे जात रहे, वैसे तोका देखे, हम कहे लावा चली जाई, बताइन दी जौन हमरे दिमाग में आए, हम चलते ही जौन चाची तोहार मन कहे। एक बार लेकिन सोचू जरूर, हमरे बात पे गौर करू। ठीक है, का बताई, दुल्हनिया ठीक है कहत रही, चली देखी बड़कई पतोहिया से दुल्हनिया से सलाह ले। यह गदेला का सारे कुकुरे मूत जन्मा है, सारे सब ये रेखा छितराई दई है। का हो भाई, ई का करता है? अरे भाई, देखात ना, नहीं, गदेलवा यार, ये तो छेद दे, आज मिस्त्री ना है, वह बटोरा चढ़ावत ही, का करी? अच्छा, एक तो सी बात कहवइया रहे। एक काम करावा, 2 मिनट बैठा, फिर हाँ, बहुत बताइए। घाम लगा था, गर्मा था। भाई, हालत खराब हो गया, जानता है। चला, चला। अरे राम, बहुत घाम है भाई। अरे घाम के पूछा ना भाई, तू तो पता ना कैसे काम करता है। का करी, आज जान ले छुट्टी रहन यार, रोज मिस्त्री बंदा कह रहा था ना, आज जान कह रहे तो चढ़ा दी नहीं गदेलवा यार, हिम कॉलोनी आई गिरा की बनवावत अरे, ही। वो जरूरी तो बा, कॉलोनियो बनवाओ। हाँ भाई, इतना मदद कर दें सरकार, बस ये इतना बहुत है भाई। हाँ, सही कहा। जानता है, दिक्कत तो आई है, कुछ काम धाम। का कहा चाहत रहे तू? अरे हमके यार ढेर दिन हो गया छोला जलेबी खाए यार। तो उन्हें खुशी में यार। अरे यार भाई के बियाह इतना दिन हो गया, 5 साल भए, कुछ सुनात ना बाटे। अरे तू हमरे बस में आए कि हमरे भाई के बस में आए, हम ओमा का करी? अरे तुहूँ तो कुछ राय सलाह लेके चाही। अरे यार का ली यार, हमरे कुछ समझ में ना आवत है भाई, जानत ही यार टेंशन हमहू के रहत ही, हू बात ही क्या। लेकिन यार अब भाई देखा छोटवार पतोह हुआ घरे के, ठीक है, लेकिन अब हम का करी यार, भाइयों के यार, अब एहमा कौनो अपन बस तो लागत ना ने कि हम ही रची रुचि में नहात करी और दूसर काम होता हो। अरे तो यार कुछ न कुछ तो यार कम से कम पूछे के चाहिए, हाँ का स्थिति है का ना है, तो आदमी कुछ तो बतावे। भाई दर दवाई कुल माइक ले ले टहरत ही, कहाँ एक कोनो ओझा रह गए, न डॉक्टर रह गए, न केव रह गए, मतलब जितना अपने बस में है फुल ताकत लगाए जाए। अब गाँव देश देखा था का कहा था। अब गाँव देश तो कहबे करे यार, लेकिन अब का करी यार, हमें कुछ समझ ना आवता है भाई। ऐसे सबको कह के भाई टेंशन में और देश जात है यार। अरे तो भाई जरूरी तो बाटे ऊ। चला आज बड़े छोटके का बजे हमरे फिर देखा कुछ फिर ओका समझाई तुमझाई थी आए। हाँ देख ले, राय सलाह ले ले, ओकरे बाद देखा अगर ना होए तो हो दिक्कत है, हो जाए तो अच्छी बात ही है। अरे होए तो है ये, आज नहीं 10 साल बाद होए, पैसो जितना रहन भाई, एक हिस्सा जमीन बेच दे भाई, दवाई करावत करावत अरे का करी? भाई दवाई में तो के ना जमीन ना सब कुछ बिचाई जात है। चला ठीक है भाई, एक सोचब समझब, हमका तनी कमो कइ लेते अब। हाँ, कमो कइ ले तो तू। जैसे होए तोका बतावा जाए, ठीक है? ठीक है, थोड़ा जल्दी व्यवस्था करे। अरे यार, तू है मतलब एकदम छोलवा जलेबी ओका के? सब छोला जलेबी लागा, हमारे सब ऊपर का बीता था, ओका हम ही सही जानता ही। चला ठीक है, ठीक। चलिए फिर। जा यार। मूड कतो खराब है, तबीयत कतो इनके छोले जलेबी लागे। यह देखा कि नहीं, ये धन्य परी हैं, जो चिंता पे कि नहीं। ए अंशु अम्मी, कहो। का भा, तोहका तो और का नहीं, जहाँ रच के आराम करत रहे, आखिरी फाट परत है। तोहका तो दिन दोपहर सबेर तोहका सब राते दिखात है। का भा, बतावा। अरे कुछ टेंशन वेंशन, चिंता उंता है दिमाग के तोहरे कि नाहीं? का जानी कहाँ से तोप लेके आई जात है। तोप नहीं गाँव बंदूक, कहत ही। हाँ, कहा। अब जान ले कि सीमा हद से बाहर हो चली जाती है। कथा का है? अरे ये छोटकी का। हाँ, तो का भा छोटकी, कवन इलाज करी? सब तो कर जाए, अब का भा? अब जान ले कि जहिन आवत हाँ, तहिन जान ले ताना मारत हाँ, ये बाजारी उजार जात ही, तबो जहिन ना तहिन कहो। तोसे केउ कुछ कहे होए, भरे में होए, तबे तू आए हा। भरे क्यों ना, सब सही न कहा था भाई, 5-5 साल, 6-6 साल बियाह भए भाई। हाँ, तब का कीन जाए, बतावा, कवन उपाय करी? अब का कीन जाए, कुछ दो ना जा छोटकी, तू कुछ राय सलाह लेबू कि बस तोका जब देखा तब ऐसे मूड उठाए परे जात है। छोटकी से कवन राय सलाह ली, अब भगवान के देनी या ना, भगवान देत हैं त का करी, मान ला के जान भगवान कबो देबे करे। हम तू जानता ही ना, दरो दवाई के पैसो कौड़ी जितना लगावा जाता है, लेकिन अब गाँव देश ई सब ना देखत। तो का देखत गाँव देश? अब इहे सब देखत ना, सब मुँह यहाँ जलेबी छोला खाए बरे। कहत तो तू सही ना है, तो का कीन जाए, कवन उपाय कर दी तो सही हो जाए। हमरे कुछ समझ में आवत ना आया है, अब का बताई? आ जौन बतावत हो, बताउते ना रह के आराम करत रहे, खाए पी के दुपहरिया में, तो का जानी कहाँ से आई फाट परत है तू। पहले जाओ कर के जुआन करा तब दुल्हनिया कहे। का दुल्हनिया जुआन करी? अरे 2 मिनट होए के लगा बैठी रहा करे, तो जब देखा तब अकेले। और छोटको ना ने मुँह मुँह है। का जानी कहाँ से आ जइहें। और सोवत होए कि भाई हमरे बरे जौन आटे। अब उठ के चलिन जाओ संदे बस जान लियो, तो कौनो चिंता फिक्र तो बा नहीं। ए दुल्हन। का भा? बैठो कुछ बतलाब। का भा अम्मी कहो? एना का जानी कवन जरूरत पड़ गया है सबका। का भा तो का? अब जरूरत है। सबका दुपहरिया में बतलाइन के बा। का जानी कवन मीटिंग करवइया है सबके। का भा अम्मी? अब ये कहत रहे हैं हाँ। कि बैठा। गाँव देश सब बहुत ताना मारत हैं। इहे सब में तो हम सब झुरा चला जाते हैं, का करी? कुछ समझ में आवत ना है। तो का कीन जाए? अब वही कहाँ कहत हैं सब कि न हो दूसर बियाह करे। अरे चुप रहा, काव कहिहैं अम्मी, मनई गाँव देश। अब कहिहैं तो इहे तो सब कहत हैं चारों कहती है। कहत तो है ये यहाँ सब मान ला भगवान के देनी आ, नाय देत हाँ, देर सबेर देबे करिहैं। देखत या ओकरे जौन आटे छंगुआ के मेहरारू को 8 साल लड़किया नाय भैन का, फिर बाद में भैन नाही। अरे 5 साल तो होइ गया, तोहरे दुई ठी होइ गए। अब अरे का चाहत रहा? घरम बाटेन त दुई ठी हमरे बाटेन, जान ला उहुक बाटेन। ये सब हम तू जानते ही, गाँव समाज ना जानते। त कहा दे, दुनिया त बहुत कुछ कहत है, जानता है, सबके थोक ढकना रहत है अम्मी, मुँहे के जौन आटे ढकना मनई के ना रहत है, गुगरी, गगरी, कुचुरी के ढकना रहत, लेकिन मुँहे के ढकना ना रहत, का जानती नहीं है। और वो तो सही आटे, लेकिन अब का कीन जा? दूसरे के लेनी सभई लेत है दुनिया, जौन के ओकर सपैया है का? गाँव देश जे जौन कहत हो कहा देवा करा, एक ही सुना करा, एक ही निकार देवा करा। अघाई गे, अघाई गे, सुनत सुनत। जौन जा उहे जाइए। अब तू तो घरे में बाटू, हमहू जाते बाजार हाट, अम्मी जाती हैं गाँव देश, हम ही दू जने सुने के पावत ही। तो जौन तहार दू जने के मन कहा तौन करा। आ कहाँ गा छोटकुआ का तो पता है ओके? का जानी कहाँ गा है, उहो कतो बौरान होई। आ जाओ तो हम कादे समझाई के, ताई तुम दुल्हन के तू शासन रखा था वो। शासन का रखी, अब जौन तहार सबका मन कहे तौन करत जा भैया, हमरे हिसाब से ठीक ना है ना। भगवान जब देइहें तो होए, मान ले का हुआ घरम बा तो दू ठी बाटेन। अरे तोहरे बाटे मान लो, ओहू के तोहे का होए के चाही। तो का अब ना होत है, दूसर बियाह कइ देबू तो ठीक रहे। आ के जान दूसर करे पे होबे करे। तो कहाँ जाए उ बेचारी, कौने घाटे जाए? आ जाए आप जहाँ जाए। आप है भला दुनिया लखत है, देवरान जेठान। ख्याल से अम्मी सही कहती हैं। देवरान जेठान रहे बेचारी, हमका जानत है बहुत मानत है, हमरे साथे जानत है, हमका जान ले चूल्हा के लागे ना निचकाए देत, बनवे खियावे कथक दीदी दीदी लाग रहत है। दीदी दीदी नहीं, वो के दिलवा तो खेलावत हो हिस्सा। खेलावत ना, पूछा अम्मी से करत है कि ना, इनका धोती कपड़ा लत्ता खाना पीना अरे सब करत तो बाटे, लेकिन अब बहुत जरूरी बा, अब ओका का करी? ऐसा देखा, अब सबके बैठे देखा, ई काम न चले, सीधी बात यह। अब सुनत सुनत गाही एकदम पास। अब सबके आप उपाय करा, कुछ न कुछ सोचा जा, बस हम जानित नाहीं। हाँ, सलाह कइके एक काम करा, तू माई पूत के जौन मन कहे तौन करा, और हमरे हिसाब से हम तो ये कहब कि दूसर बियाह ना करे देब। उ परी रहे बेचारी जौन आटे, भगवान देइहें 2-4-10 साल बाद देइहें, ये मनई के 18-18 साल लड़कियां ना होते, जानत हो तो। तोहरे सबके जौन 2-4 साल भा ना कि फूले पचकाई लाग्या। वो जमाना चला गया, अब सब कहत हैं गाँव देश में। अब देखा न जाए, तुम्हार उनका छोड़ के करा दूसर बियाह। अब एक दाँव जा, जा सलाह ले दुल्हन से बताई, जाओ, कितनी मन करत जा, जौन मन कहा तोहार सबका। हम तो जाब ना हुआँ। जाब ना। हाँ, तू तो जेठौता ही है। का करी जाए, मैं पूछी का सब? जौन कुछ कहे के रहे, मैं इनसे सब कहबे। हाँ, तो जाए कहा, तोहार कहे के फर्ज जाते, पूछबू, जानबू। अच्छा, का ओसी कहबे कि तोहार जौन आटे, तोका छोड़ दीन जाता है, जा तू अपने नैहरे। तो ये डायरेक्ट ना कहवा जात। अरे पूछ ले का विचार है, का चाहत है, ये सब ऐसे मनई खोदौनी करत धीरे धीरे। तो का वो आपे विचार बताए, बतावा, कहे के कौन विचार, तो का कहबे? तू सब पहले से पढ़ के बैठी है। ओकरे मन में का बात है, पूछबू कि हमसे आई सब लड़त जा है। अच्छा। हाँ, सही बात आटे। कहत तो बूढ़ो सही बाटी। आ हमरे गवहिया अगर दूसर बियाह कराए देइहें, एका छोड़ देइहें, इनके लड़के बच्चा होते ना है ना, आ जौने कराइहें बियाहवा, लड़के बच्चे के ताई बियाह गवन करावत यहाँ दूसर, तो का करे का है? उहू को हम दर दवाई खवा दे, भूख लड़के बच्चा न होए। दुई ठी हमरे यहाँ जहिया सारा धन धर्म सब हमरे लड़के बच्चा के मिले जौन आटे, और ठीक और रहे। और देखावटी कई दिन ही जहिया जौन आटे सोचे कि दुल्हनिया गलत ना सोचत। अब वो महतारी, महतारी नहीं है, वो भाई न है, भाई उनका सबका तकलीफ होबे करे। देखावटी कई दिन है कि नाही जिन करा दूसर बियाह, आ हमरे मन में यह है कि हो जात छुट्टी मिलत, ठीक है रहा। ए, रुक, रुक। का भैया? कहाँ घूमत है? अरे, दोस्त आरन मिले ही ढेमा। तोरे सारे दुनिया में दोस्त घेरे रही हैं, कौनो काम धंधा करे दुआरे देखात काम साम लागा है। यार भैया, कौन काम है रहन, चला गया यार, मिले ही चौराहा पे ढेमा। तू होश में होइया, बस एक जान ले, तू आजकल कुछ देखा ज्यादा उड़त है तू। यार भैया, काहे बिगड़त है तू? ये बताओ। हाँ भैया। हम बहुत सुन लीन। का सुन ले है? अब हम सीमा से बाहर होता, बस एक जान ले, मूड हमार खराब जिन किहा। अरे पहले बतिया तो बताओ भैया। बतिया का बताई, हमका कि बेटवा चाही। अरे बेटवा चाही तो हमसे का होगा, तो जाके भौजी से कहा। अरे पगला, भौजी से ना, तोहका भी न कहा तही, मतलब तू कुछ सोचा था अपने बारे में कि नाहीं? अरे तो काव करी, जौन हमरे बस में है करत ही हम, लाइक दवाई दरमस तो करावत ही, और काव करी? देखत हा गाँव देश समाज काव कहत हा कुल बाजार हाट में कि तोहरे छोटका भाई 5 साल 6 साल बियाह भय भाई की गदेला नाय होता है। अरे तो काव करी हम, हम तो कहत तो ही जौन दवाई दरमस करावत ही, और काव करी हम? कुछ अपने बस में रहत है। अरे तो काव करी, बतावा हमका तू। का तोहका सब हम बताई तबे? चला ठीक है। हम कुछ ना जानित, हमका 2 महीने 3 महीने बाद खुशखबरी सुनाई चाहिए, बस सीधी बात यह। हाँ, तो ठीक है, सुनाई। हाँ, ना तो हमारो जौन मन कहे उहे हम करब। ठीक है। भाग के जा घरे। हे माई, हे, हे। का भैया, का? हे, वो जौन जात में देखा उनका पहिले। हाँ, हाँ। उन्हीं के यहाँ सब ठाठिन बाझिन हमेशा कहत रहत हैं ना। ओ दीदी, काहे गे ठाठिन बाझिन? ते जा कबो भगवान दे दिही, चल। कौनो बात नहीं। ये विचार में तू रहा तू। और को बोलने कुछ जाल बनाए रख, जवाब दे दिही। जा। इनसे कुछ कहाऊ लाए ना, कुछ और कहा का कहबो, का कहबो तू? ओका बेचारी की हे भगवान, का करी हम? तोहरे ऊपर सब कुछ है भगवान। गाँव देश मनई जौन कहते हैं, चलो ठीक है, गाँव देश कहते हैं, लेकिन घरे मनई काहे कहता हमसे? जान ला, अन्याय जौन कुछ होता हमरे साथे ना, बहुत बड़ा अन्याय होता है ये, जान ला। जौन कुछ करे भगवान, तौन करे। ए भगवान, सबका देखा दा, गाँव समाज के सबका देखा दा, सबके मुँह बंद कर दा। सिर्फ एक बार हमार गोद भर दा भगवान, सिर्फ एक बार हमार विनती सुन ला भगवान। दिन रात पूजा करते हैं सिर्फ यही खातिर कि गाँव समाज हमका ताना ना मारे। हम सुन सुन के थक चुकी है भगवान, हम बर्दाश्त ना होत हमसे। बस कैसे करत ही और कैसे सहत ही, ओका हमइन जानत ही। घर के मनई जौन जौन बात बोलता, बाहर के मनई तो एक पदे बोले जौन बोले, लेकिन घर के मनई काहे बोलता? ये जान ला कि हमार दिल एकदम टूट गया। ये मन कहता जहर खा ली, मर जाई, कतो चली जाई। का करी बताओ भगवान, बता दा जहाँ जौन करी हुए कि सबका ऐसा होए कि हाँ जौन बा ठीक बा, लेकिन हमसे का गलती भई कि जौन हम तोका दिन रात पूजा करे, इतना सब कुछ चढ़ाए, जौन हमरे हो सकत हम दीन, लेकिन हमका दे दा, गोद भर दा एक बार बस हमार, सबका मुँह बंद कर दा, ये एक विनती है तुझसे। भगवान, प्लीज। दे दे खिलौना मेरी गोद में, ओ माँ, छोटा सा छोटा। ए दुल्हन, हियाँ आवा। हाँ, अम्मा। आओ बैठा। का बा, बतावा? अरे, कुछ बता लो, हियाँ रहे। का बतावा? अरे, का करत रहू? कुछ ना, टेंशन में है दिमाग। काहे का? बस वैसे। और हमरो टेंशन है बाटे, का बताई? समझत ही, तहार सबके फीलिंग हम सब समझत ही। का करबे करी, हमरे जौन बस में आ करत ही, जौन ना बस में आ, ओकर तो भगवान चाहिए तबे होए। ए अम्मी, हाँ। कहत ही इनका भेज दे तू, जौन आटे छोटका का, 2-4 महीने चली जाती नैहरे, तनी जीवान हो जात बेचारी, बड़ा टेंशन रहत है। अइहे तो हम सोचत ही। जा जानती है। जानू दीदी, हम समझत ही तहार सबके फीलिंग, लेकिन का करबे करी, हमरे जौन बस में आ करे, अब भगवान के बस में आ, ओकर भगवान चाहिए तबे होए ना। अरे तोका केउ पगला कुछ कहता उतना ही ना, काहे तू परेशान ही यहाँ? अब हियाँ रहत रहत बोली का कुफार सुन सुन आरी बगल गाँव देश का करी, गाँव देश से और सबसे हम थक गए, अब का करबे करी हम? हम सब तो ना कहत ही, एकर टेंशन जिन ले तू, जौन आटे समझत ही तहार सबके, सब समझत ही, का करबे करी। जा, 2-4 महीना रह ले, फिर के बाद में बोलौबे। जानती है? हम सब अही अबे, टेंशन जिन लिहू, एको पैसा का है। झंकू जिन। चलो ठीक है। और तोरे भैया बोलाइ दी? का बोला देबे, हम खुदे चली जाबे। अब खुदे के का, जौन है भैया, छोटकऊ जइहे ना, बड़ा काम बा घरे, और उनका समय आहे नाही, जौन है केकरे साथे जाबू, उन्हीं चक्कर में होबू। हम खुदे चली जाबे। अब खुदे कैसे चली जाबू? हम फोन करके भैया के बोलाइ देते ही, तू परेशान भी रहा। आ चली जाओ 2-4 महीना। हम का करे भैया रे परेशान करे, अब सोचत ही हम खुदे चली जाब, और सोची हाँ, यहाँ वैसे ना बस। चल अब फिर ठीक है, हम तोरे भैया के बोलवा देते ही, और खुदे उदे ना जाए के है, जान गयो कि नहीं? इतनी दूर के ढर्रा बा, ठीक है? आप कपड़ा उपड़ा भर ले। आ तैयारी बनाए ले, जौना भैया के बोलवा देते ही। और टेंशन जिन लू, एक दिन सोचू कि हमरे घरे वाले जौना टाइम का जानबूझ के अभी यहाँ रहत हूँ, बिरोगत रहत है, चली जाबू 2-4 महीन जीवान हो जाए। और आज रहा दे, बिहान चली जाई। ले बिहाने चली जाओ, कौनो बात नहीं ना, हम जाई जौना टा गाई ओई कोयर डाल दी। अम्मी जानती है, तू बैठ, हम जाई कोयर ओयर डाल दे। का भा, के इतना मायूस बैठी है? कुछ ना। का भा, बताऊ हमका तू? का करी हम? काहे रोवत या तू? हमका बतावा का परेशानी है? अम्मा दीदी अरे कहती हैं बिहान नैहरे चली जा। अरे तो चली जा, सही है, का तहाँ का अम्मा रे का गलत सोची, का में तोरे भैया भाभी अरे चली जाबू, तोहरो जियान होइए। तो बिहान चली जाई? हाँ तो चली जा ना फिर। अउबे फिर लिया जाए। हाँ पगला, अउबे लिया जाए, तू काहे टेंशन लेती है, हम तो बाटे। लेकिन आया। हाँ अउबे। चला। फिर बिहान चली जाबे। हाँ, हाँ, जा बिहान चली जाओ, ठीक है? हाँ। जाई फिर कपड़ा उपड़ा धइ ली। हाँ, कपड़ा उपड़ा धइ ले, बिहान आपे चली जाओ और फोन करब हम, ठीक है? ठीक है। हाँ, जब कहबू तब लिया जाब हम, महीना 15 दिन में, ठीक है? ठीक है। चला ठीक है, जा कपड़ा उपड़ा पैक।